ए, वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। पहले तो पैसा दे तोरी के, हमार पैसा बाकी है, साले पैसा देते ना। अरे यार, तुरंत दे पैसा। देबे नगद ने? हाँ। काट दे। पूरा डब्बा दे। ले पैसा दे। ए, साले पैसा दे रे। लेके भगा। भाग साले, कहाँ तक भागबे? अब तोके छोड़ब ना, चाहे तोरे पीछे हमें पूरी अपन दुकान बेचे के पड़ी का। साहब, हमरे गाँव के लखन के लड़का इतना बड़ा चोर है, ओकरे के हमार पहिले पैसा बाकी रहा, ऊ तो देबे ना करे, आज हमरे दुकानी में से टाफी चुरा के ले भाग गए। चला ओकर घर देखावा, मार के ओकर गाँड़ फाड़ देब। लखन, ए लखन! अरे साहब, ये भागत हो। भागे ना, एकर मोबाइल नंबर दा, लोकेशन से पता करब, भाग के कहाँ जाई सारा। ठीक साहब। कौन है रे? अरे नाना, हम बाटी, हम चोरी के भागा ही, में पुलिस दौड़ाए बा। तोने सारे हमार जियब दुश्वार कर दिए है यार। ई घर के लोकेशन देखावत बा। सारा उइये है, ढुकल है, चल सारे थाने। साहब, हम अकेले चोरिया ना करी, हमार नानो हमरे सथवा करे ले। चोरी करत है तोरे सामने जब हमें फंसावत है। साहब, इनके नानो पैसा।